बाबा, हमार 45 साल उमर हो जात बाटे, हमार बियाह बाबू नाय करत है। चलते ही सारे के ना, अपनी फांसी लगा के मर जाबे। लटक के मर जा, ये रहा अपन। अरे हे सारे, का करत है रे? फांसी लगावे जात है। अरे काहे के फांसी लगावत है? फांसी ना लगाई, हमरे साथे कुल मिला के बियाह होई गए, कुल नाती पोता वाला होई गए। अब हमार बियाह नाई बे। त आ उतर, उतर। नाई उतरब रे अब। उतर। आज हम मरब, आज हम फांसी लगा के मरब। अच्छा रुक जो, रुक जो, एक व्यापारी से हम काल बात करे हैं। हाँ। रुक, सारे के फोन अब है, हम लगावत है, त उतरिया बच्ची। मतलब वो अलग ही लेवल का बंदा था। ए बाबू, बियाह हमार हो जाए। हाँ, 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 बतिया, अब हम बतियावत है। कराई में झूठ बोलत है। तोर बात बाची, अब हम बतियावत है उसे। ठीक है, ठीक है बाबू, तब हम इनका उतार देता ही। ते आओ, हाँ, हाँ। ए, उतार देता ही। हाँ, निकाल दे बच्ची। या निकाल देता ही। ले बेटा। हाँ भैया, राम, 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 राम। अरे, जवन सदिया के कहत रहा है ना, हम तो कहत रहे, हम लड़कवा करा देता ना। हाँ, हाँ। तू खाली नाय है? वाओ। अच्छा ठीक हो, हमरी हाथ से भेज दे, भेज दे भैया। हाँ, हाँ, हम खूब सेवा करब। ठीक। Oh yeah। अरे तैयार हो जल्दी से, अगुआ आवत है। ठीक है बाबू, तैयार हो के आवत है। चलो, चलो, चलो। ए भैया, नमस्कार। अरे भैया, भैया, आओ, आओ, आओ। अच्छी बात। बैठा, बैठा। बस। हाँ, हाँ, हाँ। लड़का बाग है? हाँ, हाँ। अच्छा। लड़का घर है हो भैया, कौनो परेशानी ना है ना भाई, आवे में। जा, गर्मी में गाड़ी घोड़ा के बाद दिक्कत तो हो जाता है। ठीक। हाँ, हाँ। बरसात हो गया है सो में। हे भैया, तनी पानी ले आवा। ओ, आवा तो हो तनी। लगा तो लड़की वाले आ गए, ठंडा ले लेते ही चलते ही। बाबू लगा। हमें जल्दी करा, छेड़ चावल बा। अच्छा, हाँ भैया। भैया, आप आई गए, देखा। या, बाबू पा लागी, मेहमान पा लागी। हला बाबू, पानी ना लिया, ठंडा लिया ही। अच्छा। मेहमान बिदा। वाओ। लड़का तो है, बहुत बढ़िया भैया। हाँ, भैया। बहुत सुंदर लड़का बा। और पढ़ाई लिखाई का बा? अरे भैया, यही जान ल कि अपने खेती बाड़ी भी खूब हो। हाँ, हाँ। लड़का हमार पढ़ाई में आला नंबर हो। मतलब वो अलग ही लेवल का। हाँ? आला नंबर। हाँ। अच्छा। अरे वो तो एक नंबर से खाली तनी से हाँ? छटि के नहीं तो आईएएस बहुत है हो, आईएएस। हाँ? लड़का बड़ा आला नंबर है भैया। नहीं, ठीक तो बा, हमें पसंद बा, लड़का भी ठीक बा। अब आगे बतावा, कुछ लेन देन, कुछ तो अच्छा बा लेन देन करके, कि कैसे? हमार इच्छा कुछ ना हो, कुल बाबू बतइहैं। अच्छा। हे देखा भैया, हमें ढेर न चाहे। हाँ। भाई जानत है कि दुनिया हो। हाँ, हाँ। दुनिया के देखत है। हाँ। लड़का तो सामने बाटे। हाँ, हाँ। वह एक चार चक्का के जुगाड़ कर दे। अब देख तू, अब देख तू। हाँ। घड़ी, अंगूठी, सिकड़ी तो जना आम बात बा। रुको जरा, सबर करो। हाँ। रजाई, गद्दा, बेड देबे करबे। हाँ। वही में तई से एक काम और कह दे। का भैया? अमेजिंग। 10-20 लाख बढ़ाए के दे दे। और हमके कुछ न चाहिए। अच्छा भैया, तोहरे बतिया दे, 4-5 किलो चना भवा दे, चना। अरे का कहा था भैया? हाँ? ये देखा, तो ये कर, अब ऐसा लड़का अगर हो, हाँ। एकर संगी बड़े बड़े घरे का है, तो उन्हने की सेवा और कई है, बस जान लो शादी पक्की। हाँ, ये भी है। ये रस्तवा आवत है ना, 11 बजे कार। अच्छा। हाँ, तो यह तो हम पढ़े लिखे ना जानते हैं, चरवाहा है। हाँ, हाँ। तो ये लड़का पढ़ा देता है। हे का बाबू? बच्ची, तनी पढ़ के सुना देता। हाँ, ठीक। पढ़ा लिखा है क्या बाबू तो? हाँ, हाँ, अरे भाई। सुने बाबू। वाओ। र में आ मिलके र, रा, ना, ना, एक, दुई, तीन, आ, का बाबू? अरे नहीं तो, तब कहाँ से सुनाई? हाँ, ये बात है, ये बात है। का बे? का बे? जा, जा, जा। तू तो यार महा झूठा बेईमान आदमी है का? हाँ, तो इतना अनपढ़ गंवार हो, 6 बजे जाओ थी, हमारा लड़की बेइज्जती के बाद, अब तो फंसा मारता बात हो, आ राम ए पाई, ये क्या बात है? बियाह, बियाह। का बाबू, मेहमान चला गए का? सरऊ तौले पे फांसी लगावत रहा। का बा बाबू? कहत बियाह ना होत, कहत रहा बियाह न करब त फांसी लगा ले, मसान। का बा बाबू? का बा बाबू? अरे भैया। मैं तंग हूँ भाई।